को हो भइया सोनू, तू तो हद से ज्यादा बदल गयो हो बम्बई जाक। नजर आए त मोटकी, सोनुआ का हमरे। यह देखो, देखियो जिज्जी, अरे दूर का ढोल सुहावना होत है। हमरे लोग का देखे जना, अवन नहीं देखो, कवन मेर पहिना ओढ़ा मेहरारू का लाहा छोट का फरक्का, अवन से बूढ़ा खुश होइ गई। हाँ, कहा थी नजर आए देबे हमरे सोनुआ का। अरे ये तो हमार सोनुआ बड़ा स्मार्ट होइ गए, बरवा भुर्रा रंग लिए नहीं। अरे काहे खाली सोनू भर के देखत ही, सोनू बहू का देखो, चीन्ह नाई परत ही। और यही गउँवे मा हमरे लोग के साथे रहत रही। हाँ हो जेठानी, फुरा दादा सही कहो, यही गउँवे मा हमरे लोग के साथे रहत रही। और तब के ही मेर बदली है दादा जैसे हीरोइन। देख लो दखिनहा, तू हर घड़ी हम्मा कहालू बम्बई बम्बई, जान पर बम्बई केतना लिखाए ही, 5 साल 6 साल रहि आए रहन, बकिर तो यह मेरवा ना आए उतरी रहन, जौन मेरवा ये फरक्का पहिना करिया करिया लइका उतरिन है। सुनियो दखिनहा, सही कहा थी तोहरे जेठानी। अरे दादा, 6 साल 7 साल बेचारी बम्बई मा रही, बकिर तो दादा ई मेर नाई फरक्का पहिने उतरी रही। हाँ दादा, हर घड़ी अपने जेठानी का ताना मारी ला कि बड़की बम्बई वाली बनी हो, बकिर तो दादा यह मेर नाई उतरी रही। इसी जलन के कारण 9 साल तक हम बम्बई में पड़े थे। तुम सब हद से ज्यादा जलती थी हमको देखकर। ए देख रिया, देसी कौआ मराठी बोल, यह भसवो भुलाई गई रे। कैसा हमरन के साथ हम ये भी यही का 4 साल तक यहीं रही, वैसे बोलत रही हमरे लोग घत। अरे तो 8-9 साल तक बम्बई मा रहली तो ना बोले, अब के वसे वह देहाती बोलत रहा कि सीख जाती। अरे जीजी, बूढ़क देखो कैसे दोहरा दौड़त ही उन्हीं एक ओर से। अरे दादा, दोहरिए दौरी दौरी तो मन बढ़ाए रही बूढ़ा। अब जो तनिको सेवा कई दी सोनुआ बहू तो देखे, सेवा करे लाग सकल अब उनका देखात है जीजी। अरे मने बाऊ सोनू, तोहरे मेहरारू हमरे लोग का चिन्हतो ही कि भुलाई गई हो कि के ललका हो, के दखिनहा, के बड़की जीजी, के उनका जेठानी, के उनका सासु, के उनका नंदी। भौजी लोग वह सबका चिन्हत ही, ऐसा ना है केहू नाई चिन्हत ही। मम्मी, जल्दी से सामान वामान अपना रख दे रहे हैं और रूम में थोड़ी देर आराम करेंगे। 2 दिन रहने के बाद हम चले जाएंगे अपने नैहर। हाँ तो का भा बचवा, काहे नहीं नैहर जाबू? मने इतने दिन बाद आए हो तो अपने महतारी बापे लगे, भाई भौजाई लगे ना जाओ? अरे अबहीं एक आध महीना रहती, कहियो बीच में चली जाती, भेंटाए होती। तू यही लागे छूट दे दिहू बूढ़ा, अब जा नैहर। तनी तोहरे लोग तो चुपाई मारे रहो। बूढ़ा बूढ़ा अम्मा अम्मा लगाए रहलू, देख लियो हम्मा मम्मी कहा थी, चुल्लू भर पानी मा बूड़ के मरी जाओ तोहरे लोग। तोहरे लोग के नजर मा हम बुढ़ाए के लत्ता भा हई। बूढ़ा कहाइलू कहो, अम्मा कहाइलू कहो, यह देख लो मम्मी कहा थी। चल रे ललकी दखिनहिया चार मुसक्कनवा, अब हमरे लोग आज से कहा जाई मम्मी। हे मम्मी, तनी केहरिया देखो। का नास भय, भैंसा यस मोट हू, तोहरे मुँह से मम्मी कहब नाई निक लागत है। तू जहाँ ठाढ़ी हो वहीं ठाढ़ी रहो। हो देखो दादा, बूढ़क सुनो कहानी, जेकर शरीर और देह मम्मी कहे लायक रहे ते कहे, मोट मनई ना मम्मी कहे बूढ़क। तब तो हम तो कहि न सकित है, हे मम्मी हरिया ताको। का रे, देसी कौआ मराठी बोल तोन्हन कहे, तोन्हन के मुँह से मम्मी नाई निक लागी, जहाँ ठाढ़ी हो वहीं ठाढ़ी रहो। मम्मी मम्मी सहियर कहियर के मेहरारू बिटियन के मुँह से नीक लागत है। ओ काहे बूढ़ा, गउँवा मनइया नाय कहता? वह तो कही थे देखी देखा गउँवा मा मम्मी पापा होए लागब, गउँवा मेहरारू अपने लड़कन का मम्मी पापा सिखावे लागी। जी जी, जे सहियर से आवे ते ना मम्मी कहे। हाँ, जे गाँव देहात मा रहत है ते ना कहे मम्मी, बढ़िया ही। अरे दादा, सोनू बहू तो भसवे भुलाई गई, और हमरे नैहरे के बगले एनहू नैहर है, गउँवे के एनहू हुआ। अब तो ये बड़की जिज्जी के पतोहिया घर ठेठ जरिया हमरे लोग से। अरे भौजी रहाई दियो, 2-4 महीना मा ना देहाती भाषा में लइयावा जाई तो असिल दतुला मार नाव नहीं। का तू लइबू हमरे लोग? वो खुदे गाँव खो ऐसे बोले लगी हैं, बाद मा अभी तनिक झारत ही के सहियर से आहई। अम्मा रे, ई भौजी लोग के पंचैतिया अबहू नाई छूटा। इन्हीं लोग के मारे परा रहन, इतना दिन तक शहर मा नाई आवत रहन। आ चल रे बाऊ, अन्हन का जन्म का आदत है जरिया इसे देखी का। हम्मे देखे तो और जरी मरी, बड़ी बड़ी आँख, दूबर पातर गोरहर हई। ललका दीदी का रिकॉर्ड तूरे है यही नाते। हे देखो हो जीजी, बोली तो दिहतिया है। अरे तो उनके का आवत ना है, देखी नहीं का बोली गई। ए अम्मा, कह दो अभी ऐसे फादिल बोलिया ना का बताए दी था। देवरानी में देवरानी के राही रहा है। यस तो हमसे दखिनहिया ना हाली बोलत जौन मेरे बोलत ही। ये 8-9 साल पहिया आई अन्ना तो परियम से प्यार से बोले का चाही। बूढ़े तो बढ़ाए ही मने देखत ही अक्को टोक कुछ समझाई। तोहरे लोग यही भाषा में शुद्ध रहबू, जो हम बम्बई का भाषा बोलब ना, तो हम्मे और दबाए लइ जाबू, जैसे दबाए रहत रहू पहिले। ना मर्द के लइका बहरे निकरी होई, तो ऐसे दबाए रहत रहू। तो काहे नहीं तोहर चचवा के दबाए दिस, डरिया जा तोहर परानवे। दबाए रहा सब तो अच्छे दबाए देत। अरे दखिनहिया, अब्बे जबनिया राखी लगा खींच लेब रे तोर, बहुत त बोली जात है। इतना इरखा तोका भरा है देवरानी से। पैदा करे रहन अतना लड़कन तोहरे लोग के बल पर नाई। हमरे तीनों बुढ़िए तीन देवरान जेठानी है, कबो देखी हमें कहा सुनी। आ तीन जनी मिलके तो 40 परिवार इकट्ठा करे रहे। तैं चिंता ना कर अम्मा, अब की ठान के यहीं रहब, उठाए लाही कुल सामान वामान। तब और का, अपन हिस्सा हैसियत जमीन जायदाद छोड़ के जिंदगी भर सहियर मा परी रहब, बौरान हई। अरे जेठानी, तहार दाँज दई के ठान के अब रहिया, जैसे तू बम्बई से ती आयु जब, और फिर यहाँ से जाए नाव नाई लिहियो। हाँ तो का भा, काहे तोहरे पिरात है दखिनहा? उनहू के हिस्सा हैसियत हो तो उनहू रहिहैं, हमार हिस्सा हैसियत रहा तो हमहू ठान के रहन। कहो जीजी। ओ देखो हो जीजी, अरे जेठानी हमरे उल्टो धार चलाई ली, पलटो धार दादा। हाँ तो दखिनहा का जान लियो, जैसे तोहरे जेठानी के हिस्सा रहा है घरा मा आई रहे लागी अब, वैसे अनहू खो दादा, अनहू रहिहैं, हिस्सा के छोड़ ली। अरे रहती नहीं दादा, किया उनका का लूटे जात है। जा हो सोनू बा, वहीं वसरवा मा दक्षिण लंगिया धरा है कुचरी, आपन कोठरी बहरवाए लो अपने मेहरारू से। हमरे लोग बाऊ तोहरे कोठरी मा नाई हलत हलत रहन, वैसे कुल आपन जाला जूली लाग है। अरे रहे दो, हम बहार नाई लेब का, मर्दे से बहरवाइब अपने? औ नाई कह दो बूढ़े बहार दिए। बौरान है त घुघटारी दखिनहिया, मने हम जा पतोह कोठरी बहारे रे। जाओ दखिनहा भौजी, तू अपने पतोह के सेवा करो, वैसे हमरे अम्मा ना जानो। नहीं कहूँ तो पतोहिया नाई मनई मनई। अरे तो करो क्या रो क्या है? कहाँ है रे अम्मा भैया भैया? बैगवा वैगवा कुल उतरवाई देता है, बड़े सामान लइया है। अब लौट के जाए के ना है तो कुल उठाए लान। सुनी था सऊदी से हसाई सब जने आए गा हैं, घर पूरा भरा है। हाँ हमार बच्चा सोनुआ, पूरा घर भरा है लड़कन से, कुल लड़के हमारे इकट्ठा हैं। वो काहे दादा, अभी चार जने तो बम्बइये हैं, यही घर ही में की। अरे तो का चाहते सब है फाटी पर, केहू तो बहरे रहबे करी हैं। कहो जीजी, ई बैगवा मा हमरे लोग कत्ती कुछ आए होई? आ जाओ दादा, तू पूछो आए होई कि नहीं, कौन पता। बैग वैग ढोवे किनारे ना जाए, अगर बूढ़ा कहिए कि मर्दे घरे ना है तोहरे ही लोग ढोए डारो, तो कह दिए कि हमरे लोग के इतना जांगर ना पुरवत है कि बैग ले ले जाई देवरानी ढोए ढोए घर मा। तब और का जीजी, मान सम्मान अपने जगहिया, जेठानी ताऊ जेठानी। हाँ तो है। जौन बीच वाला ललका ट्राली बैगवा है अम्मा, ओहमा जतना घर मा भौजाई हई, ओहमा उनके लोग का सामान है। और जवन बैगनिया रंग का है, ओहमा कुल अम्मा का सामान है, बड़की अम्मा, मझिलकी अम्मा, छोटकी अम्मा। और जौन धानी रंग का है, हररका, ओहमा भैया लोग का है। अब अम्मा तनी पूछो, जौन सोनू बहू के बगलिया है, ओहमा केकर है? ओहमा भौजी घर के लड़कन का है, और जौन संदुखिया है तीनों, ओहमा हमरे लोग का है। ए जीजी, काव कहा थी, बैगवा हमरे लोग ढोए दिया जाए? अरे हमरे लोग करती सर सामान ला है। उहे तो हमहू सोची थे रे, आखिर घरे हुए, परिवार हुए, धन दौलत हिस्सा जायदाद न हो लोग का आखिर यही घर में है, तो का कर अपने ओर से ऐसन करा जा करी। चल बैगवा हमरे लोग ढोए लिया जाए, आखिर जब हमरे लोग कती सामान वाला है तो काहे ना ढोए लिया जाए। उहे तो हमहू सोची थे जीजी। नाई मर्दी मर्दा है अम्मा, तो हमरन ढोक धई देब घर मा। देख लो दिमाग से, भौजी औजी में इतना कमी ना आई है, जौन पहले तू लड़ा करत रहो, तुहाँ लइके बम्बई 8-9 साल मजूरी किहन। जब तू दिला से चाहबू तो उनहू लोग तुहाँ चाहिए। हम बाऊ केहू के टाप नाई लेकिन सह पाइब। यह कमियवा, यह कमियवा तोहरे में बाय। यही देख लो भौजी लोग आपस में लड़ाई लियो साथे रहत ही कि नाई। अरे चलो पहले घर मा, जौन मुड़े परी देखा जाई। हाँ तो तुहाँ हम समझाए दिया आई, लड़ा वड़ा ना जाए भौजी लोग से हरदम। जब तू नीक से रहबू तो भौजी औजी रहिए नीक से।